पैसा रोटी, पैसा दाल, पैसा बा तो माले माल। ना बाबू ना, पैसा रोटी, पैसा दाल, पैसा बा तो काले काल। लौंडवा सबेरे से निकरा, अब 6 बजे के निकरा, और रोज डेली 6 बजे, 5 बजे निकला थी। कहाँ जात, कुछ पता नाहीं ने। कोई बीरा सुरती मारी तो बताई, कौनो आवे तो पूछी, कौनो आ जाउतो ना है, दोसवा उन्हन के पूछे कि कहाँ गए। बस चला आई हैं, तो सुरती उन्हन हमका लागत, बतावा ले, बार जिंदगी। काका जय राम। जय राम बेटवा, जय राम। का हाल है? भले ही। कहा थे हमारे लौंडवा के देखा का कहूँ यार रस्तों में? लौंडो ओंडो के ना देखे काका, एक ही रिश्ता लग जाए रहे। जानता है हमार शादी बियाह होइन गया है, दो तीन ठी लड़कियां बाटेन। हाँ। सोचा था तहार बेटो के शादी करवाई दी, कब तक रहिए रड़ुआ? और देखा था तोहरो मलकिन ना बाटेन, देखी था ऐसे पोवत खाता। अरे हम बड़े चक्कर में ही। हाँ बोला। लेकिन हम तोसी कहता डर लागत क्या है? का डर लागत? बहुत गजब का रिश्ता लाई यार, सुनबे तू ना तो हाँ कह देबा तुरंत। हाँ, बताओ, बताओ तू। वो लड़किया बहुत बहुत गजब किया है। अच्छा? डॉक्टर की तैयारी करे, डॉक्टर हुई है वो। अरे, तब तो जौन भाई सुरती मेरे तरसत है, हमका लागत सुरती ना, हमका काजनी का मिले खाई के। सुरती उरती छोड़ा। हाँ? जौन चाहबा तौन मिले तोका, ठीक है? बेटवा कहाँ गया? कोहड़ौर का अटे। कोहड़ौर के अटे? और का, हियाँ क्वार्टर लग रहा था, ई मेडिकल कॉलेज लजवा। अरे बेटवा, क्वार्टर ही? अरे, ई वाला क्वार्टर नहीं। हाँ। अरे, कमरा। अच्छा, अच्छा, बेटवा। कमरा क्वार्टर लग रहा था नहीं रे, और वहीं तैयारी कर दिया है। ऐसा करते हैं, बात आगे बढ़ौते हैं, मुलाकात करौते हैं। दहेजवा वहेजवा ना लेबे? दहेजवा जनते हैं का, मैं सोचा था। डिमांड बताई दे। हाँ? डिमांडो बताई देबे, तबे तुम बात करब। अरे, अब वो चैन, अंगूठी, घड़ी तो लेबे करे। अब एक पक्का है, जानता है दुनिया लेत क्या है। हाँ, ये तो सही है। दुई चक्का जमाना चला गया है बेटवा। वो तो हमहू जानते, पहले जानता दुई चक्का, दुई चक्का का साइकिल वाइकिल गिनी आदमी के पास रहता है, फिर दुई चक्का है ये गिना गिना आदमी के पास। अब का है ना, जौन सालन खाऊ ठिकान ना रहत ना, उनहु दहेजे में पाई जात हैं गाड़ी, तेल डलावे का औकात ना रहे। बुरा ना माने काका। हमका लागत बेटवा तू हमहिन का सुनावत है, एक बात ना करे, हम बहुत धन्ना सेठ होई, हमार घर दुआर देख ले। काका हम धोखा ना करते, बतावत है। अच्छा बतावा। तो उनके डाले का औकात ना रहे, मगर कहिए हमका बुलेटे चाहिए। हाँ, हाँ, इहो सही कहा था। सही है ना? हाँ, हाँ। और आजकल देखा जौन भिखिया मांगे आवत हैं, कपड़वा उपड़वा खरीदे, उनहु गाड़ी से आवे लागा। सही कहा था, लेकिन हम तहार बात मानत है कि थोड़ थोड़ हमका तहार बतिया कड़ुई लागत क्या है, लेकिन हमहू इतना कमजोर ना ही बेटवा, इतना ध्यान दे रहे हैं। हाँ? और का चाहिए? मान ला दुई चक्का चाहिए, का चाहिए? देखा, चार चक्का उक्का के बात करया, तबे रिश्ता उश्ता लइके आया, नहीं तो उहिस बात कइ लिया, उहिस नाहीं कइ दिया। अच्छा, ठीक है। और कुछ डिमांड? देखा बेटवा, हमरे लिए वह बिक्की देवा, जो बी बी के वहाँ पहुँची हम समधियाने अपने। ठीक है काका, मिल जाए। और कुछ तो डिमांड नाहीं बा? और तो जौन कुछ राम सब बताई दे ही, और हमका कुछ चाहिए वही ना। अब इतना बात कइ लिया, तबे हमरे लगे रिश्ता लइके आया नहीं। चला ठीक है, परेशान ना हो, उनका कहीं यहाँ पता है। हाँ। जौन तू मांगबे वही देंगे हो। अब पता ना है, हम का मांगी कि ना दें। मान ला हम बिक्की मांगे ही तो हमका बहुत करिए बुलेट दे दी है। अरे तो उनका मन और कुछ होए देख तो। अब हम जाना तही से मने शुरू में जब बियाह करा थे ना अपने लड़की। उनसे हम बतिया रहे, उनकहेन तोका थार मिले, ठीक है बेटवा तोरे। ई थार मार का बा बेटवा, हम तम समझ पावत ही। अरे थार होत है। तो ना, ज्यादा महिंद्रा का आवत एक नंबर गाड़ी होत है। मोटा मोटा टायर होत है। अरे एकदम चौड़ा चौड़ा। हम कहती रोडिया ओडिया चलत ना तो एकदम चीरत की चलत है। टायरवा कबो जल्दी फाटे तो ना? नहीं, नहीं। ठीक है। और तोहरे खातिर का दिलवाई जानता? हाँ। बुलेट दिलवाई दिए थे। बुलेट? हाँ, बिक्की सिक्की बुढ़वा जो है, वो तो यंग आवे, जवान है, कहाँ चढ़बे बिक्की उक्की? अरे हम सोचत रहे भाई, हम अपने आप को बुलेट का तो हंसबे। नाही, नाही, बिक्की उक्की चढ़बे, हाथ गोड़ टूट जाए, बुलेट चढ़बे एकदम सही रहे। हाँ, सही है, जहाँ जा ताक ताकात पहुँचब, कम से कम मनई देखिए तो। और का? तो काका, रिश्ता पक्का समझी? हाँ, बिल्कुल पक्का है, जान ले बेटवा। दिक्कत ना होए ना? नहीं, नहीं, कुछ नहीं। चली फिर हम? चला, अब कैसे कही, अब हमारे देख लिया जैसे रहे। का रहे? अब पक्का होइन के बाद उनका हम भेज देबे और का? हाँ, ठीक। लिया कब आई, यह दिन बताओ बस। तू लिया क्या आया? तई सनीचर उनीचर देख के आया, सनीचर उनीचर के दिन आया, वो मंगर का ना आया। एतवार का आई जाए, उन्होंने तहा कचेरी बंद रहा है। हाँ, हाँ, भाई, तू सही बात है। कचेरी के दिन का मतलब आए? हाँ, तू एतवार का आवा बेटवा लिया। काहे जान, तू कचेरी छोड़ ना सकता, चाहे शादी बियाह कट गए, मंजूर है। अब देखा बेटवा, हुई तो हमारा पेट चलता है। चला ठीक है, चल दे काका। हाँ, ठीक है, जा बेटवा। जय राम बेटवा। जा। लिया के तो चलत हा हमका। हाँ तो? तोरे बाबू मनिहो नहीं है कि ना हमका? पगली नहीं है का ते? अब मान ले ना मानेन तो? हमार पसंद बाबू का पता है, ठीक है? अच्छा। हम तोसे प्यार मोहब्बत के शादी ब्याह कर ली नहीं, तो बाबू काहे ना मनिहैं? अब मान ले घर से निकाल देन तो का होए, कहाँ चले होए हम तो? हमरेन खुशी में हमरे बाबू खुशी है। चला। हाँ, चला। कहा तही ना? चला तू हमरे बाबू के तुरंते पैर छुई लू, ठीक है? ठीक है। फिर कुछ ना बोलिहैं। ठीक है। खुश होइ जइहैं। बाबू, ए बाबू, उठा। का भो, के आया? बाबू, नमस्ते गोड़े। बाबू। अरे, ई का होता है? बाबू हो, हम इनसे बियाह कर लेनी, तोहार पतोह बाटे। ई हमार पतोह बनी है? हाँ बाबू। लागत है हमार सपना बुलेटिया वाला ना सपने रह जाए। का सोचत है बाबू? अरे बेटवा, पूरा सपनवा हमार जान ला चौपट कइ दिया। का चौपट कइ देन? और का बेटवा, हम इतना महंगा महंगा वहाँ बात कइ चुका रहे, तुम्हारा पूरा सपनवा हमार लइ ले है। सपना कुछ ना ले लीन बाबू, आखिर अपने इतना धन संपन्न है, ये है पूरा। अरे है तो का हुआ यार, एका आज की दुनिया में के देखत है? सब देखत है, हमरे रहे भरे का अकेला है, आखिर हम ही अकेले बेटवा तही। आहा, लेकिन हमरो कुछ ख्वाहिशियाँ रही ही। नात रिश्तेदारी में केहू कम है, गाँव देश में केहू कम है? अरे नहीं, जितने आवे उतने कम है बेटवा, तू ये नहीं समझ पाया। बाबू हो, हम इनसे बियाह कर ले नहीं, अब हम इन्हें एक साथ रहब, ठीक है? हम इनसे प्यार करी थी बहुत। पैसा रोटी, पैसा दाल, पैसा बा तो माले माल। ना बाबू ना, पैसा रोटी, पैसा दाल, पैसा बा तो काले काल। देखा बेटवा। हाँ बाबू। हमरे ई समझ में ना आवत है, हम एका हम रखे ना चाही, तू चाहे जितना का बताए डउबे। काहे ना रखा चाहता बाबू? नाही, एका हमरे नजर से हटावा बस। आखिर उ हमसे बियाह कइके ई घर का पतोह बन गए है, ठीक है? हमसे ऐसी मतलब ना है ना बेटवा, हम इनका नजर से देखे ना चाहित बस। काहे ना देखा चाहता बाबू? ऐसन का हमार पूरा सपना पानी में न मिलावा। पहले कहत रहे तोरे खुशी में हमारी खुशी है, अब तोका हमारी खुशी देखी ना जात या तोरे आँखी। नहीं, हमका तोहार खुशी हमका चाही, लेकिन इनका खुशी ना चाही। जब तोका हमारी खुशी चाही, हमहू हमारी खुशी चाही। नाही, हम इनका हिरगिस न रहे देब। अरे बेटवा, कौन से खानदान के आई? बाबू, ई हरिजन खानदान के अटे। अब तो बेटवा हमार पतोह ई हरगिज नहीं बन सकत। काहे ना बन सकत बाबू? हमरे में बैठते ही नहीं ना। ई छोटी जात के वजह से तोरे में ना बैठत है। ना, बिल्कुल नहीं। ई बाबू तू गलत बोलता है, ठीक है? इहो खुनवा काट के दिखा और हमरो खुनवा काट के दिखा, लाले लाल निकले दुन्नो जने का। लाले लाल निकले ना? हाँ। जहाँ जाबे जैसे हम कहत ही चीर के दिखावे के। अच्छा। ऐसे उहो कहे हम चीर के दिखावत ही, एक मैत ना खाता है। तो हमहू एका नहीं रखे चाहित, न तोहका रखे न नहीं क्या खदेर दे। तो अबहिन बाबू हमारा हिस्सा बांट दे। तू के है जौन हिस्सा बांटे आया? ई घर एक बेटवा है जी। हमारे तू कुछ ना होया। कैसे कुछ ना वही? हिम्मत न करे हिस्सा पूरक चक्कर में। हमारा हिस्सा बांट दे। हिस्सा लेके रहा तो इनका डांगर का ना लेके आ होते हैं। देखा बाबू देखा, ठीक है, जौन दादा पैसा रखे रहन हमरे नाम, हमरे खाता में अबे ऊ बाटे। तू ले ले पैसा, जा, चला जा। और तू इज्जत से हमारा हिस्सा बांटा, यहीं रहब, यहीं रहब, ना जाब। जाबे न जाबे, धक्का मार के खेदब। कैसे खेदब्या? बैठा तू हो तो। ए, हम ऐसे चार पांच किल्ली लगाओ इनका भाई। हमका ना रहे दी बहन। नहीं, बिल्कुल कौनो जगह ना तो। आखिर हम तो बेटो ना भाई। नहीं बा, पूरा सपना माटी मिला दे, तोका डके यहाँ हिस्सा दे। हिस्सा ले वाला काम करे है। गांव देश वाले का कहिहैं कि अपने बेटो को खेद दे है। तो गांव देश वाले इहो कहत होइहैं ना, जे देखिए तो कहिहैं नाक कटाए रहे तबे खेद देस बपुआ। का नाक कटाए बाबू, आखिर एक, अगर तू हमार लिहाज रखे होता, एक्का ही बेटवा रहा है, कौनो 20 ठी रहा ना, इतनी बड़ी हमार सोच रही, पूरा सोच तो पानी में मिलाए दिया गंगा जी के। बाबू, हमरो एक ठी सपना रहन, ठीक है? सपना रहत लैला, चाटा लग जान कहिए से। तोका पहले बताए होते तो शादी न होए देते। हाँ, तो कइ लिहा, तो जाओ नहीं किया ना, हियाँ का करे आया? रहे दो अब उनका। देखा बेटवा, हमार तबीयत है खराब। तो का करी बाबू, जाई दवाई ले आई दी? नहीं, हमका दवाई तोहार ना चाहिए। काहे? नहीं। सब दिन ले आए दी ना, आजो जाई ले आए दी बाबू। नहीं बेटवा, इतना लायक काम करे होता, 3 दिन का ई वाला काम कइ के ना होते इतना अच्छा। तो का बाबू, हमारा हिस्सा ना मिले? नहीं, हिस्सा बारे तू सपना देखा। आ तू, ए झिरौंजी टांगे आ। का बाबू? का ऐसे जड़ी बूटी दे दू, एक मक्खन मार के कि ना खुलत क्या है? चलिए। क्यों ना है बाबू? यह दौलतिया देख के आया है। नाही बाबू, ऐसन बात ना है। तो तोहरे नाही ठिकान रहन, यस उठाई गिरे रहू का? हे बाबू सुना, हमरे सामने ना बोला इनका, ठीक है? हमका बोला। एकरे माई बाप ना रहन का? बाबू, माई बाप ना रहे ने, अब हमरे भरोसे आया तो हमरे साथ रहिए ना। तोहरे साथे रहिए? ई का माटी गोबर खाई जी इतना दिन? हम खिलाओ। हाँ? हम खिलाओ। एकरे पहिले ही रही कहाँ, एका बतावा हमका तू? अपने घरे रहिन बाबू। अपने घरे रही ने? हाँ। तो एके महतारी बाप अच्छे छुट्टू साँड़ छोड़ देहन कि जा जहाँ मर्जी का है। बाबू हो, हाँ? तू रहे देबा कि ना रहे देबा, का बतावा? नजर से निकर ले लइकन का, इनका जहाँ को वहीं छोड़ के तबे आया, नहीं तो आया जी नहीं है। चलो वो। निकला भाई ऐसे। देखत या, बाबू भगाए देन अपने घरे से। हम तो कहतिन रहे भगाए दिए त का होई आपन से, तब तो कहा नाही, न भगाइए। हमहू जानत रहे कि हमरे खुशी में हमरे बाबू खुशी रहे। हम इतना ना जानत रहे कि हमरे बाबू गद्दार निकल जाइए, हमका अपने घरे से भगाए देंगे। एक काम करा, अब कहाँ चला जाए? अब तू जाना, जहाँ लिया के चलबे, वहीं चलबे। एक काम करा, तोका हम लिया चलते अपने दोस्त के यहाँ बा। चला। कहते भैया प्रतापगढ़ चलब्या? चला बैठा। आओ बैठा। चला। कसो दोस्त है? का बा? कहाँ जाता है? अरे यार, हम जाते, बाबू हमें बुलाए रहे खेते में। कहते एक की हेल्प चाहत रहन तो है। का बतावा? कुछ ना, हमका कुछ दिन का रहे खातिर व्यवस्था दे जाए। उ तो है कमरवा एको खाली का है? हाँ, खाली है, बताओ का बा? रहे क्या है वहीं? तो के रहे? हम रहबे, एन रही हैं। इनके हैं? एन हमार मेहरारू है। कब बियाह कइला हो? बतउबे ना भे, नेवतो ना दिया। अरे, उ होइ गया अर्जेंट में, केहू ना बताए पाए, हमका रहे क्या दे दे। नेवता खिया के बाद ना बताए पाया, वहीं आया रूम पर। असल बात हम तोका नेवता ना, नेवता डबल खिलाए देब, हमारी जरूरत यह दे दे। ये मेन चीज बरातिया लिया ही ना गया, तनको एंजॉय करी ना पाए, इतना सपना रहा नहीं चला। असल बात एंजॉय तोका हम भरपूर कराओ, टेंशन न ले। अमही दे दे भाई, बहुत जरूरत है हमका रूम के। असल में चला तोर बियाह में काटे सेटिंग वेटिंग होए। रूमवा दे दे भाई। का बा तोर घर का बा, तोर बाबू अरे का करे? कुछ ना है, बाबू का करी है, बाबू के लगे अभी हम गबे ना भे। लइया के घरे रखा में नहीं, नहीं बेले दुल्हन आया, इनका लइया घरे रखबे, हियाँ रखबे फिर। रूमवा दे दे, असल बात हम रहब कुछ दिन खातिर रहब, बस फिर चला जाबे। रख लेब, लेकिन हम जानता हमार शादी बियाह भा ना आया। हाँ तो? तो हमार नीयत गंदी है का, तू अच्छे तरीके से जाना था। हाँ तो का भाग, नीयत गंदी है, तू अलग रहबे, हम अलग रहबे। अलग कैसे रहबे? आ तू अपने अलग कमरा में लेटा, हम अलग कमरा में लेटब, कैसे नीयत? लेकिन घर ते एक दरवाजा तक गया है। अरे नीयत हम संभाल लेबे, कोनो दिक्कत। मान ला तू काम वाम करे जाबे घर पे। हाँ, काम करे जाबे। अकेल रहिए, मान ला कुछ ऊँच नीच होई का करबे? एका मतलब तो आ गलत नीयत है, महीने सब मेरा ऊपर डाले लगे। अरे यार, इतनी अच्छी है वो, क्यों भी इनका देखे, उनका नीयत गंदी होई छे। ना देखो भाई, साफ साफ मना कहि द्या, ये गोल गोल ना घुमावा। अरे यार, सिर्फ बतावा तो ये, अब असल में एक आध दिन हमको मिले। पागल है का? मिला तो बतावा। ना, ये मुढ़ा का और चला तू। चला ठीक है, चलते यार। ठीक है, आजा। चला। बाकी तो ओकर आए को बताइए। देखत या, ऐसे ऐसे दोस्त हैं, देखत या, आजकल भलाई जमाने नहीं रह गया है। हाँ। हमारा दोस्त है, एक दिन उनका इतना इतना पैसा उनका देत रहे उधार, कुछ कहे कि नहीं, उनके अंदर इंसानियत रह नहीं गया है अब। तबे तो आज ऐसे कई दिन तोरे साथ है। का करबू, जब वक्त खराब रहत ना, तो कुछ भी हो सकत। एक बात बताई तो का? हाँ। अब चला तू कहाँ बताई, हमरे बुआ के यहाँ। चलो ना, ओन हमका ना भगई है। चला। कतई ना भगई है। ओन पहले ना हमका कहत रहन कि तू हमरा के यहाँ आवा, तो बियाह शादी हम करब अपने धूमधाम से। अच्छा। हाँ, अब बियाह शादी उनके बचाइन दिन खर्चा, अब हम तू चले हुए, खाली रहा ही क्या है बस हुआ। हाँ, चला फिर। और बुआ के सेवा पानी करो। हाँ, ठीक है। चला बुआ के यहाँ। बुआ नमस्ते। बुआ नमस्ते। खुश रह, ए के ही? बुआ है, हमार मेहरारू है। नाते के नात पनाते के ठौन हमारे आया बुआ, रिश्तेदारी जोड़ता, मेहरारू के ता कहीं? बुआ, हम इनसे बियाह करे ही। अरे राम हो, तो इनसे बियाह कैले हा? हाँ। देखा, पतोहिया अच्छी है कि नहीं है? चुप रहता, अच्छी आ, जौन अच्छी बकारी आया, बियाह कैले त नेग नेचू देख मारे, नेवता हकारी देख मारे, तू बियाह कैले है गया। असल बात बुआ, हम केउ ना कह पाए, बहुत जने हमका ऐसे बोले ने। जा, हमरे अंदर इतना उराख, हमार ठे भतीजा के बियाह होए, जा नेग नेचू पाऊ, मंगलसूत्र पाऊ बेटे, तू बियाह कैले है गया भाग के। बुआ, भाग के नहीं करे, अब असल बात लव मैरिज, प्यार करत रहे, इनसे इनका लिया आए हैं। अरे करते प्यार करत रहे, धीरे धीरे रहते, घरे बात करते, का पता हम तो माई बाप मानिन जाते। आओ चलिए, ठीक है, रूमो खाली आ जाते हैं। अरे नहीं, नहीं, कहाँ जाता है, रूमो खाली बाटा है, जो कहाँ? छत पर रूमो खाली आ जाओ ना, बेटा पर है। नहीं, नहीं, कतो ना जगह, तोहरे बिना जगह बा, इनके बिना जगह ना, इनका रहा न देबे हम। काहे का? ओइसे का? उनका तू लेके हम अपने घरे रहाई दे, चली गाँव देश के मनई का कहे? तब का लबर लबर कहत रहो कि बेटवा, आवा हम तो बियाह हम अपने घरे से करब। तो हम बियाह करे कह रहे हैं ना, तो हमार मेहररुआ तो रख तू ना, आए तो यहाँ अब रख लिया। अरे नहीं, हम ऐसे ना रखबे। बुआ, तोहार गोड़ हाथ सब मिजे। नहीं, हमका गोड़ हाथ ऐसे नहीं मिजवावे के है, ठीक है, हम गोड़ हाथ ऐसे ना मिजवावे। हे सुना, हमका दुराई दे, ये चल अब हमरे हे, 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 कहाँ जाता है ना, हमरे घर न जाए लइके। आखिर बुआ तोहार पतोह बाटे, मान ल्या। हम आ के थक पतोह वही ने। कल के दिन बुढ़ाई जाबू, हाँ। तुहिन का सहारा हुइये। नहीं, हमार सहारा नहीं, हम जानते सब तो माई बाप एक हो जाइए ना, तो ले जाबा अपने माई गोड़ में जाबे। अबे जौन केहू ना पूछता, तू बुआ के लगे लग चला गा। सुनो बेटवा, तोहका देब रहा क्या, तू रहबे, खाना पीना, ओढ़ना बिस्तरा सब देब, लेकिन इनका ना देबे। बुआ ही नाइंसाफी कर दिया है ना, हुक दिया। नहीं, इनका तो ना दे पउबे हम। आखिर का हुई जाता है, घर तो खाली परा है। खाली भले परा बा हमार घर, लेकिन हम इस तरह रहा न देब। चली कल अपने भाइयों से बुरी बनी हम पीत होई। न रह देबू तो? नहीं, हम अपने घरे न रह देब इस तरह। हे बुआ, हमका रह दे, हम तो सारा काम करबे, तो हाथ गोड़ में जब बनाऊ खियाऊ सब चीज करबे। अरे भक थक बुआ, तू हमार क्यों ना हमारे ना, ना बा बस भती, तू हमार क्यों ना? खुदन कहत यहाँ है, रख ले बुआ। नहीं, नहीं, मैं इनका रखब ना, तू जा, चली जा, कहाँ से आऊ तू? तो कैसे ना जाना देखा बुआ, अब तो बुढ़ापा हो गया, तोर धोती साया सब धोई डाले। नहीं राजा, हम धोती साया अबे धोई लेई थी, अबे हम सब कर लेई थी, अबे बना के तोका खियास पउबे, ठीक है? हम इनका ना रखबे। रहे दे बुआ। नहीं, घर से खुशी खुशी आए होता, सब कहतन तो हम रखब, हम इनका रखब ना, इनका लिया ले। अच्छा, तू रोज रहे दे बस। हम एको दिन ना रहे देबे। रहे दे बुआ, नहीं, हम एको दिन ना रहे देबे। अच्छा, रतिया में रहे देबू? ना, रतिया कैसे भाई सजो कहिए तोरे फूफा देखे का होए? इतना अंदर उड़ाने के हम, तो बाप कह रहा कि हम बियाह करबे, तोका गाड़ी देबे बिट्टी, तू ये कह के आया है, अब गाड़ियों से गौता है, फूफा सुनिए और जरबुतई। देखा बुआ, हमरे बाबू जौन कर उनका कराई दे, ठीक है? गाड़ी के बाद गाड़ी ले लो ना, हमका रहे दे कुछ दिन तक, हम कमाए गाड़ी दे देबे तो। अब का दे देबे? ठेहुन दे देबे, ऐसी फुर्सत न पाबा, हमका का दे देबे? तू माने रहो कि बेटवा तोहार बियाह हम करब, ये कहती तोहार घाटा बा, एक कहती तोहार फायदा तो बा। कौन फायदा भवा? तोरे बियाह के खर्चा बच गया, मतलब हमारे बियाह कर तू तबो खर्चा लागत। अब ले आइली नहीं, वैसे चला पंडित से पूजा सुन लो। बियाह कर ले तो गाँव देश वाले हमार नाव करते ना, गाड़ी मिलत तबो ना होत कि नैहरे फलानी गाड़ी पाए है, ठीक है? भतीजे के साथ। रहे दे बुआ। नहीं रहे न देबे, जा तू इनका लिया ला जा। अब इन तोरे बरे हमरे अंदर कोनो मुरवत ना, जा रे तहिए से भाग जा। चले? चला। आओ, चल। गा दे, चलत चलत हमार पेट दर्द करे लागा, हमका फिर सो जाए का है अब। तो सोए भक रही अब। का बा हो? चला अब तनी के काम है। का काम है? कहा तई हमका तनी फिर सोए जाए का नहीं। हाँ। त इन हमार मेहरारू है तनी की ही लखे रहता। देखे में तो ठीक लागत है, चोर ओर ना लागत है। अरे हम चोर ओर तोका दिखाते ही। चला। चलो ठीक है, हम लखाते ही। जल्दी आया। ठीक है, हम चलते ही। ठीक है, जा। आवा। एक ठे सीख देख रहन उनका। का? का बताई जाए, जब चला गहन आई बताई दे। चला ठीक। हमरे खियाँ ना बहुत उल्टा रिवाज बा। अच्छा। गौना देशों में ना, हाँ। सही जेकर खेत बारी है, सब बांका लेके तैयार रहत हैं, हेरत रहत हैं। तब ई सब हमका काहे में बतावता भैया? अरे वहीं जइहें ना, तो उन कौनो मार दिहे बांका कट गई। कहते हो ना कट गया वहीं है। हाँ भैया, सही कहा था। एक काम करो, हाँ? तुम चलो मेरे साथ। चला। चलो। चला। हमरे साथे रहबू तू? हाँ, चला। इतना जल्दी उनका भूल गयो? तो अब का करी, अपने तो उ करत कहा था। तोर गाँव के रिवाज ही है आटे। चला। चला। ई कहाँ चले गए? बाबू हमरे सही कहत रहन, लड़के के ऊपर भरोसा न करा, लड़की आखिर एक दिन छोड़ के चलिन जाथिन। लागत है उही के साथे चली गए। जाए दे गऊ, तो हमका का थोड़ी बर्बाद करे यहाँ, बाबू के लगे जा, बाबू फिर हमका मार लेंगे। जा तू अपनी रास्ता, हमहू जाते अपने बाबू के लगे, सेवा करब बाबू के। बतावा, 24 घंटा होइ गया, लौंडवा के अपने हम भगाए देहे। एक ठे छुछेहड़ी के चक्कर में साला इतना बड़ा कांड कइ गवा। अब कहाँ जाई एका हेरे? एका उ जौन है, जितनी नान के है ना, उतने ओकरे बाबू। अरे, बेटवा। हम आइ गे। का भा? आखिर तू बाबू सही कहत रहे। का कहत रहे, बताओ? अरे, लड़के के ऊपर कबो भरोसा न करे के चाहिए। कहे रहे ना? आखिर बाबू हमका बैठा के काज नहीं कहा निकल की ससुरी। अरे, जान ला तू हमार यार पूरा शान लौटा लाया। देखा बेटवा। हाँ। ऐसा काम छोड़ा तू, अब तो हम ढंग से कह दे बियाह गवन। बिल्कुल बाबू, बियाह शादी करा, हुआँ से चार पैसे मिले। अब उ दुनिया छुछेहड़ी के चक्कर में जीवन में कबो न पड़े, न केहू को राय दे, कान पकड़ा इसे। कान पकड़त है बाबू। हाँ, हम तो है नंबर एक का बियाह कराई थे अब। मेहरारू के ऊपर कबो भरोसा न करे के चाहिए, लड़की के ऊपर। और का? एक काम करा बाबू, कुछ खाना बनाया है, भूख लग गया है। अरे बेटवा, बजरी की रोटी बनी है, जनते है, वह भरता बनवाए रहे। चला ठीक है, वह खावा जाए, ओकरे पीछे यार टहरे बाबू, भूख लग गई, चला। अच्छा। अरे जाए दे बेटवा, तोका बताए रहे हैं, लेकिन तू हमार बात माना नहीं। लेकिन सही कहा बाबू, तू अगर पहले न हमका समझा दियो त कल के दिन अपने घरे एक ही चार चक्का खड़ी हुई जात, तोरे खातिर गाड़ी उड़ी हुई जात, बताओ। अरे हम बियाहवा तो है, सब एकदम सेट करे रहे, भियाना में देखवारी करवाओ रहे, मारे रहे एकदम तोड़ दे हमार साने। चला तब तो प्यार का भूत सवार रहन है। हाँ, चला उतरू गवा। चला।